भौजी। अरे चंदू, का भा? भौजी, ए कलिया अपने मेहररुआ बिना लइके गा रहे, एके वापस लइ ला। वापस ले ली? काहे भैया, का भा? अरे भौजी, तोसे का बताई, हम लूट गए, बर्बाद होइ गए, हमार सब सत्यानाश होइ गया। हमें एकर पैसा दे दे। अरे पैसवा तो मिल ही जाई, ओकर टेंशन जिन ला, लेकिन बात बताओ विस्तार से, का भा तोरे संगे? कलिया हम बियाह कइ के मेहररुआ के लियाइ के आए ना। हाँ, हाँ। संझवा के कहि रच के आवत है, बाहरे जात है। अच्छा। फिर भौजी वापस ना आई। हाँ तो चंदू, ओकर कतो चलत रहा रासलीला। का कहे भौजी? उ शादी भले तोसे करे सा, भले तोरे नाम का सेनुर पहिने सा, लेकिन गुटुर कु कहीं और चलावता। भाग ही गया उड़ के तार कबूतर। अरे भौजी, अगर ओके भगहा के रहा तो तनी हमार पैसवा बचाए के तब भगी होत है। डीजे, ऑर्केस्ट्रा, रात कुल मिलाए के, हाँ, सात थान रकम लेके गा रहे। मेकअप का पूरा 2000 सामान लेके गा रहे, कुल तो देइ वाली तोहार रहू। हाँ, उ तो हौ, जाए द, अब का करबा जाना, ई तो कलयुग बाटे। अरे भौजी, इतना जुग जमाना खराब बा, देखत हई, तब हम अपने पैर पे कुल्हाड़ी मार लिया, बियाह नाहीं करे चाहत रहा। हाँ, तो 40 की उम्र में तोहरे संगे के टिका चाहता? भले भागी हो। भौजी, तोहे सलाह दे के ताना मारत हूँ। ताना नाहीं मारते, जाए दे जाना। अब रोवे के अलावा तोर लगे कुछ ना हो, जिंदगी भर रोवा बैठ के और खुशी खुशी रोवा। का भौजी, तोरे शरम नाहीं लागत है? जाए दे। समनिया रहे तो दूसर की शादी में तो गिफ्ट कर दे। नाहीं, हम ले जाब, गोड़ हाथ धोइ लेब, हमार बाबू धोइ ले, माई धोइ ले, हम तोहे ना देब। ठीक बा, जा, जा। भगवान केहू के संगे ऐसन ना करे। अब त छोड़ के चली गई। शेरवानी ऐसे पहिने रहा, तोरे ऊपर नीक लागता। जा, जा भौजी, ई अड़ोस पड़ोस गाँव देश वालन का आदत है, हमेशा ताना माना मारत है। आज ना भगी होतिन त काहे बोलतू तू? बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।